सासू मम्मी कितनी बजे के लिए तैयारी करे हबे, केहू आवा नहीं। कब से बैठे बैठे, बैठे बैठे हमार हाथ पैर दर्द हुए लाग। अरे बहुरिया, अब थोड़ बेर इंतजार करा भाई, अब इंतजार तो करइन के परे आज के दिन। का अम्मा, हम तुमसे यह पूछत रहेन हैं, छोटकई दीदी बड़कई दीदी का दिए के लिए सारी व्यवस्था करे है ना? हमें कुछ बतौबो नहीं भौ, कौन सामान वामान लिहे है? ए दुलहिन, तुम परेशान ना हुआ, जे जाहे के लायक है बस सामान हम सब रेडी करे हैं दिए का, तुमका परेशान हुए कौनो जरूरत नहीं है। बस खाली समय से पहुँचे है कि एक गाँव वाली मेहररुआ अबे नहीं आई, कम से कम गाँव वाले तो अउती बैठती हैं, गौती बजौती हैं कि। सोचत रहिन बड़कई दीदी लाए फोन करी का, घर से निसकी कि अबे नहीं निसकी, उन्हीं का बियर लागत है, आवे में ज्यादा दूरी घर है। नाही, कौनो जरूरत नहीं है बड़कई लाए करे के। अगर तुमका फोन फान करे का है, छोटकई लाए आपन कई के फोन फान पूछ जाँच लिया कि बे कहाँ है। बड़कई लाए कौनो करे के जरूरत नहीं है, कौनो फायदा है वह के लाए करे से? आवे ना आवे, कौनो के आवे जरूरी नहीं है। हाँ, तो नहीं तो का जनी का लइके आवे, का ना लइके आवे। अरे सासू अम्मा, या तुम का कहत या? हुए सही, बड़कई दीदी गरीब यहन, चाहे आवे लइके चाहे ना आवे, कम से कम वही तो वही है। हमें जौन है उनके, हमें लड़का का आशीर्वाद चाहिए बस, और कुछ ना चाहिए। सोना चांदी का होई, धरा के धरे रहे, आशीर्वाद दीहे बा तो बहुत कुछ बन जाए, समझू? अच्छा चला चला ठीक है, एक चक्कर अब कहि देही, अब जेका आवे क होए आए, जेका ना आवे क होए ना आए, बार बार फोन फान करे के जरूरत नहीं है। पतोहिया, ओ पतोहिया। का हुआ है भीतरी, अबे केहू बइबे नहीं निकरा चाहते आए। भैंस घामे मा ठाढ़ है, भैंसी भैंसी के बांधे के सुध नहीं भय अबे। हे सासू अम्मा, काहे के ताई चिल्ल गुहार मचाए अहा? तैयार होत रहिन, नीक नीक धोती तिरंगी से निखारत रहिन है। एक तो अंधेरे मा निखारत रहिन है बड़े मुश्किले, वहू घोड़ा लिहू चली आई, निखारबो ना भइन। कहाँ के जाए के तैयारी बनत यह है? कहाँ के जाए के तैयारी बनत यह है? जौन है कि कहाँ के धोती कपड़ा लत्ता निखारा जात है, हैं? कहाँ के जाए का है, हम नहीं जानित। यह देखा सासू अम्मा फिर भुलाए गई। बड़ी जल्दी सासू अम्मा तुम बिसर जात हो। अबे पारो अम्मा फोन करे रही हमरे कि नहीं? नौता दिए हैं कि नहीं? आज हमरे जौन है भतीजे के निकासन है, भुलाए गई हो? बड़ी जल्दी भुलाए जात हुए। पारो तो बतलानी रही हो घंटा भर, तो फिर तो कहियो कि हाँ पठाई दिया, पठाई दिया, भिनसारेन से आई हैं। और दिन चढ़ गए, इतना जून हो गई, दूसरी मीटिंग के समय लागे वाला है, और भुलाए गए तुम तो। कहूँ नहीं जाए आवे का है, समझो, कहूँ नहीं जाए आवे का है। बहुत तुमका मइके जाए का याद यह है, और भैंस गोरू सब घामे मा बांधा है, वह का नहीं याद यह है कि हाँ भीतरी कई दी। ए सासू अम्मा का कहती यह, चली जाए दिया, हमार इतने दिन मा तो भतीज भा है, चली जाए दिया। हमार अम्मा, हमार भौजी हरी सब केहू रास्ता निहारत हुइहैं हमार। अच्छा ठीक है, ठीक है, चली जा, लेकिन कि सब काम धंधा कइ लिया, गोरुअन के चारा भूसा कइ दिया, भीतरी कइ दिया, तो फिर जायु, हमरे मान के कुछ नहीं है। हे सासू अम्मा, तुम वहाँ के सबके चिंता फिकिर तिनको भय ना करा, हम सब काम धंधा कइ लीत है तो फिर जाबे। हे सासू अम्मा, हम या कहत रहिन है कि आखिर लड़का के ताई, भौजी के ताई दुई एक सामान चांदी वांदी के चाही कि ना चाही? अम्मा लेहे जाई, नहीं तो हुआँ हमारे कई बहिन लइके आई रहे, हम कुछ ना लेहे रहबे, तो सब जौन गाँव के मेहररुआ आई रही हैं, भौजी हरी हमार यही कही हैं कि बड़कई दीदी कुछ लइके अउबे नहीं भई। हम सोचत रही सोनार का बोला लीत, एक आध सामान ले लीत, लड़का के ताई ना होते कंगन ले लीत, और भौजाई के ताई कौनो एक सामान ले लीत, चाहे पायल ले लीत या कुछ ले लीत। कौनो कुछ सोने चांदी के सामान नहीं लइके जाए का, समझू कि नहीं? कुछ लइके नहीं जाए का है। बड़ी चलिया सोने चांदी के सामान लइके जइहैं। तुम्हार महतारी कमाए के धई गए हैं का है? तुम्हार महतारी भाई कमाए के धई गए हैं, जौन तुम लइके जाबू सोने चांदी के सामान? एको सामान नहीं लइके जाए का है। 100-150 रुपया के जा कपड़ा लै लिहो बहिन वही दुकानी पे, और कुछ लइके जाए का नहीं है। ए सासू अम्मा, का कहती है? अबे पिछले महीना रिंकी के पापा देहे रहे जौन पैसवा, वही के सोचत रहिन एक सामान ले लीत, ना होते भतीजे के ताई कंगनवा ले लीत। अपन सब बहिन कहे लगे हुआँ जाब कि बुआ काव लाई, बुआ काव लाई, तो बुआ कुछ लई न गए रही हैं, तो हे अम्मा ले ली एक सामान। हम जब तोहका कह दिन कुछ नहीं ले जाए का, तो नहीं ले जाए का, समझे कि नहीं? समझ मा ना हुए तो हम तुमका जाई न दी, और सूधे धारन जाए का हुए तो चली जाब। ठीक है सासू अम्मा, जैसा तुम कहबू वैसे करबे। हाँ, तो नहीं तो जैसे हियाँ कमा धमा के धई जात हुआ, सोने चांदी के सामान गढ़ावे चली यहाँ। नमस्ते भौजी। नमस्ते, नमस्ते बच्ची, भला इंतजार बहुत करवायु, आयु तो। आवा बैठा। का करी भौजी, तुम तो जनबे करत घर मा कत्ता काम धंधा रहत है। अब जब तक सारा काम धंधा कर न लिए तब तक घर से निखार नहीं होते। हाँ बच्ची, वह बात तो है ये है भाई, काम धंधा तो कहूँ जाए का रहे तो फिर और कई के कइन का जाए, नहीं तो हुआ थे कि सारा काम धंधा छोड़ छाड़ के चल दी। अबे बड़कई दीदी नहीं आई, का जनी कतनी बेर मई है, उन्हों का बड़ी बेर से इंतजार कर रही नहीं। अरे भौजी, उनके सास तो और चाँड़ है, देखा कब पठवा थे, बहुत तेज तर्रार है। अउ का, फोन ओन करत तो बात नहीं करे देती हमरे लायक, अब भूलवश कइ दिया थी तो। हमार बिटिया रानी आए गई का भाई, हमार बिटिया रानी आए गई का? हाँ अम्मा, आए गई ना, आवा, आवा तुमहू बैठा है कि। अबे केहू आवा नहीं का गाँव वाँव वाले? तुमका कहि दिया रहा अपन भिनसारन से अइहैं सब केहू, घाम होइ जात मारे के। अरे बिटिया, तुम नाश्ता पानी करा, जेका आवे के होए आए बहिन, कही तो आवा भिनसारन कि सब केहू आवत जाए भिनसारन भिनसारन से, लेकिन अबे केहू देखावे नहीं भवा। ये चटकिलिया हरी न जनी कहाँ, चंपा चमेलिया हरी बे कौन देखानी। हाँ अम्मा, लाओ तनी, कितने दूर से आई था, नाश्ता पानी कइ ली। चल आवा भौजी बैठी हैं, आवा तुम्हार नानी बैठी हैं, बाबू वाले ही हैं भौजी, तुम्हार मौसी आए गए हैं इनकी। बाबू, बाबू, बाबू। रहा दिया, बाबू नहीं बहन रोवे लगी हैं। आवा बैठा दीदी, बड़ी बियर कइ दिहु, तुमहन का कब से निहारित है, नाश्ता पानी लेहे बैठी हैं कि दीदी आवे तो हमहू दीदी साथे में करी। अरे का करी बच्ची, जनबे करत हू ससुरे के हाल जौन रहत है, वही हंस के निहार दिया है। जब चाहे जितना कइ डावे, लेकिन कि जौने रोज कहूँ जाए आवे का रहत है, अब वही रोज जैसे महीना भर के टहल इकट्ठा भई रहत है। अब भल बताओ ले, आज आवे के जूनी हमरे सास बिसरिन गए हैं कि हमें कहाँ जाए आवे का है। अब जब आवे के लिए तैयार होए लागिन तो पूछत ही कहाँ जाए के लिए तैयार होत या, सीधा मिनहा कइ दिही। अब हमरे बहुत तेज के गुस्सा लाग, लेकिन अब हम कहिन अब जात बेरी का कही, फिर मार उनका मनाए चुनाए के तब आइन है। का करी बहिनी? लिया दीदी, अच्छा नाश्ता पानी करा, हम तो खाइन पीन, तुमहू लिया खाए पी लिया। हे बच्ची, भूख नहीं है, कुछ खाए पिए का मन नहीं कहता है। अबे तुरंते घर से खाए पी के निकरिन ही। अच्छा लाओ तनी के भतीजे का अपने खिलाए तो ली। हे बच्ची, भतीजे के भतीजिन का तो खिलावे का हबे, अब तुम आई यहाँ। अब सब काहो के व्यवस्था करतू, अपन नचतू गौतू सब केहू। और जौन है का जनी कब आई गाँव वाली। रुपया मांगै ननदी लाल के बधाई, रुपया मांगै ननदी लाल के बधाई। इहै रुपया मोरे ससुर की कमाई, इहै रुपया मोरे ससुर की कमाई। अठन्नी देबै ननदी लाल के बधाई, अठन्नी देबै ननदी लाल के बधाई। रुपया मांगै ननदी लाल की बधाई, रुपया मांगै ननदी लाल की बधाई। इहै अठन्नी मोरे जेठ की कमाई, इहै अठन्नी मोरे जेठ की कमाई। चमन्नी ले लो ननदी लाल की बधाई, चमन्नी ले लो ननदी लाल की बधाई। रुपया मांगै ननदी लाल के बधाई, रुपया मांगै ननदी लाल के बधाई। इहै चमन्नी मोरे पिया की कमाई, इहै चमन्नी मोरे पिया की कमाई। दुयन्नी ले लो ननदी लाल की बधाई, दुयन्नी ले लो ननदी लाल की बधाई। मांगै ननद रानी कंगना ललना के भए माँ। मांगै ननद रानी कंगना ललना के भए माँ। द्वारे से आवै ससुर समझावै, द्वारे से आवै ससुर समझावै। दे दो बहू रानी कंगना ललना के भए माँ। मांगै ननद रानी कंगना ललना के भए माँ। द्वारे से आवै जेठ समुझावै, द्वारे से आवै जेठ समुझावै। दे दो भयउ रानी कंगना ललना के भए माँ। मांगै ननद रानी कंगना ललना के भए माँ। द्वारे से आवै पिया समुझावै, द्वारे से आवै पिया समुझावै। दे दो धना रानी कंगना ललना के भए माँ। मांगै ननद रानी कंगना ललना के भए माँ। कंगना उतार भौजी कहाँ रहिउ चटकीला बच्ची? अरे तुमहिन सब जनी कब से निहारित है, एक चक्कर नाच गौनई सब होइ, अब तुम्हारी सब जनी के बारी है। तो अच्छा भाई, ढोल वोल आइ गए है, अब सबके गावो बजावो। हे बड़कई दीदी, तुमहिन गावत तो नीक लागत है, हमरे सबके बिना आयन गाय डायो। का करी, तुमका सब जनी कब से वरखत तो रहिन ही। अच्छा हे अम्मी, अब हम जौन लाई यही बिट्टो के ताई, बिट्टो का दइ दी। या भाई, हम बिट्टो के ताई सोने कंगना बनवाए रहिन, यही के लइके आई यही और बिट्टो के पहिनाए दियो। अब हमार बहनिया तो सोने के चीज दइ दी, हमरे पास कुछ सामान है ये नहीं है। अब सब बहिन हमहिन के कहिहैं का देबो, का देबो, भल बताओ ले, जब कुछ सामान नहीं है तो हम का दइ दी। हम तो भाई बिट्टो के ताई आए यही गटई पहिने के ताई लाई यही। ले भौजी, बिट्टो का पहिनाए दियो, मोती के है, मोती के। कही तो वैसे रही है जैसे हीरा मोती के हुए, हीरा मोती के। अरे हुए सही, प्रेम से दिए चाहे जौन चीज दिए, काहे लागई? प्रेम दिए बस, आशीर्वाद दिए अपन। का हुआ आजकल के हो कौनो चीज के कमी है? हाँ, वह बात तो ठीक ही नहीं है मुला कि अब बुआ ही कुछ ना कुछ तो हक पद बनते है दिए के। लेकिन का बताओ, अब वही जौन परा अधूरा चीज जौन एक लड़के कबो न पहिने वही के लइके चली आवत ही। खैर कौनो बात नहीं, हम वही हिसाब से ले यही हमहू दइ दीत है बहिन। लिया बिटिया, तुम्हरे ताई हार गढ़ाए यहिन, लिया तुम हार पहिनियो। तुम्हरे भतीजे के भई मा तुमका हार दीन जात है, मार खुशी है भाई हमें। और लिया तुम बड़कयो, तुम्हरे ताई या माथे के टीका आए ले यहिन। एक दिन आई रही चच्ची तो उन्हें से लइ लीन ही। का बनवारी के माई तुम हो, एक बिटिया का सोने के पूरा सेट दइ देहु, अतना बड़ा के हार दइ देहु, डबल डबल, और एक बिटिया का ऐसन वाला माथ टीका दियत यहाँ। अरे ऐसे भले दियबे न करा, का दइ के नाव करत यहाँ आई। अरे भाई चमेली, अब जे जाहे लायक है वह पाइस। अब बड़कई बिटिया भाई गरीब यह है, तो वह के घर मा यह का सबका धरब ठीक नहीं है, कहाँ धरे उठाए। अब भाई ये सब पहिने ओढ़े थोड़ो जानत ही गरीबी मा। अब छोटकई बिटिया है, अमीर यह है, ये सब कुछ पहिनत ओढ़त है, सब कुछ पहिने ओढ़े जानत है। हे मम्मी, या हम नहीं जानत रही, तुमहू यही तिना कहबू, तुमहू यही तिना कहबू। जौने घर मा हमार बियाह कै आऊ हो, हम वही घर मा ही, चाहे जितनी गरीब होई, चाहे खाए पिए का कुछ रहे, चाहे ना रहे, लेकिन या नहीं जानिन एक दिन तुमहिन यही तिना कहबू, यही तिना भेदभाव करबू, बड़कई जनी छोटकई जनी करबू। सास तो जौन कहा, सास कहा ठीक है आए, लेकिन अपने महतारी यही तिना कहत या, भल बताओ ले। हे बिटिया भाई, बुरा ना माना, अब जौन जिहका मिल गया है, वा चीज पहिना ओढ़ा। अब छोटकई के ऊपर जौन नीक लागे छोटकई का मिला, जौन बड़कई के ऊपर नीक लागे बड़कई का मिला। हे बनवारी के माई, या तो भाई तुम गलते कहत यहा, बड़कई का तो कुछ नहीं देहे है, का वाय देहे है, बड़कई यहू के बहाय दे, बड़कई दीदी बहाय दे, का करबे यह काय? यह तिना तो मारे के दुकान पे धरा रहा थे। हे बहिनी, हमरे नसीब में जौन कुछ लिखा है हमें वही मिले। आज तक यही तिना के सामान तो हमें मिलत चला आवा है। वैसे ही हमारे महतारी जौन चीज हमें खुशी से दइ देहे है, हम वहका नहकारब ना, हम वहका लाइन लेबै। वैसे ही हमरे नसीब में यही है भाई, हम गरीब यही, गरीब एक के साथ दे बहिनी। हे बहिन, तुम्हार केहू साथ दिए चाहे ना दिए, मुला हम तुम्हारे साथे नहीं, हम यह हार वार ना पहिनब। जौन कुछ दिए का दोनों बहिनी का बराबर दिए, चाहे गरीब हो चाहे अमीर हो, समझू कि नहीं अम्मा? तुमका का करे का है, हम सब चाहे अपने घर में गरीब होई चाहे अमीर होई, अपने घर में तो रहता यही। तुम्हारे ताई तो हम दो बहिनी बराबर होए के चाही। भल बताओ ले, आज बड़कई दीदी के ऊपर का बीतत हुए? तुम हमारे ताई सोने के हार गढ़ाए के दियत यहाँ, और बड़कई दीदी का ऐसे दुकान पर से खरीद के लाए का दइ दिए यहाँ टीका। का करिए यहाँ का, यहाँ का देख कौन जरूरत रही, यहू का ले लिया तुम, का हुआ के बिना रह ना पाई है। आज तो भाई छोटकी के मुँह देख के हम धन्य होइ गई, धन्य। भला यहू दिना का बहिन यहाँ आवे, बड़कई बहिनी के हक के लिए देखा लड़त तवा है। हे बिटिया, हमें माफ कइ दिया, हमें माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, जौन हम यही तिना भेदभाव करी दू जनी में। बात सही आए, सही बात कहत यह, गरीब हुआ चाहे अमीर हुआ, हम तो अपने बिटिया का यही तिना घर में कइ दे, कौनी तिना बेचारी रहत यह है। हमें कबो शिकायत के मौका ना मिला। आज फिर से हम भेदभाव कइके या जताए दीन कि जौन है गरीब अमीर में कतना अंतर रहत है। हे बिटिया, माफ कइ दिया, हमसे बड़ी भारी गलती होइ गई, लेकिन अब यह तिना गलती कबो ना हुए पाई। बिटिया हो, ला फिर हार हमें दइ दिया। अब हम जब यही तिना हार दुई ठैया बनवाए लियब, तब तुमका दू जनी का बोलाए के दियबई। हाँ अम्मा, और आज के बाद अब बड़कई दीदी मा हम्मा भेदभाव कबो हुए के ना चाहिए, हम बताए दे रही, नहीं हम यह घर छोड़ दियबई। ए बिटिया, कब्बो ना होई, कब्बो ना होई भेदभाव, कब्बो ना होई। अब दू जनी का बराबर मानब जानब, अब ये गलती कब्बो ना होई, घर दुआर छोड़े के ना नाव लियत जा। अच्छा चला, अब खुशी के मौके पे सबके रोवा गावा ना, अब लड्डू वड्डू सबका बांटा, सब खाए पिए, नाचे गावे। हे बड़कई दीदी, अब तो अम्मा अपन गलती मान लिहे हैं, अब काहे के ताई रोवतिया, चुप होइ जा ना। हे बहिनी, हम तो तुमहिन वजह का, तुमहिन का दिया के रोइत है। भगवान हमें इतना मयाए वाली बहिन देहे हैं, यही तिना बहिन केहू के नहीं रहती, जौनी तिना तुम यहाँ, तुम हमें कुल दिन हमार हक देवावे में लाग रहत हो। बहिनी, यही तिना हमार अपमान कुल हुअत है कि तुहिन यहाँ जौन हमार साथ दियत हो। हे दीदी, आखिर बहिन हुअत ही काहे के ताई आए? बहिन काहे के ताई हुअत ही? अब जो तुम्हार बहिन यही तो इतना तो कइन सकी थे। अच्छा, अब रोब घाव बंद करा, अब लड्डू वड्डू खा, समझियो कि नहीं? अब नाचू नाच नाच के थकित होई गया है। हाँ तो भाई बहिनी जीजी लोग, देखो बहिनी हरे, गरीब अमीर में कतना भेदभाव हुअत है। आज हमार महतारिन कौनी तिना भेदभाव करत रही ही, लेकिन देख लियो बहिनी हरी, छोटकई बहिन बहुते मयात, जिनके छोटकई बहिन रहत है। देख लियो कौनी तिना लड़ाई झगड़े लाग, हार नहीं लिहिस तो नहीं लिहिस। बहिन और केहू होते इतना महंग सोने के हार भला छोड़ते, लेकिन हमार बहिन लिहिस नहीं। अब कहत है जब दुइठी बनवाए लिहू तबे लियब, नहीं हम लियब ना। बहिनी हरी, यही तिना हमार बहिन हमें मयात है। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरियो, भाई हमरे भतीजिन के रही है यार निकासन, निकासन उकासन होई गा है। आप लोगन का जौन गाना गाइन पसंद आवा कि नहीं, बताइए जरूर कमेंट में। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, बताइए जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिहे, चैनल का सब्सक्राइब कर दिहे, जौने दूसरा वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरियो, सबके से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय, हर हर महादेव।